काव बताई भैया, दिमाग काम नाहीं करत है, सोचित है करी तो काव करी, पैसा तो 1 रुपया है नाहीं, कुल जुआ में हार गएन। अब समझ में ना आवत है कि कहाँ से पैसा के जुगाड़ करी। हाँ, एक ठो बतिया तो सोचबे नाहीं करेन। हमार अम्मी तो का ना चौरा कुटाई धरे हिन, थोड़े चोरा के ले जाते बेच देब, कुछ पैसा तो पाइन जाब, कुछ पैसा पाई जाब तो फिर जौन हारा है ओका निकाल लेब जुआ खेल के। चलो भैया, इतना चाउर तो भर लियन, आधा बोरा होई गे, नाहीं होई तो 500 के तो बिकाबे करी। यक्का भैया नाहीं रहा जब पैसा वैसा जेबी में ना, तो बड़ी टेंशन होई जात है आदमी लोग का। वही हाल हमार है। आज जुआ में कम से कम 5000 रुपया हार गएन है। अब 5000 हारेन है, 500 कहीं जो बेच लेब तो 500 लगाई तो हो सके 10,000 कमाई जाई। तब चलित बाई जुगाड़े में है ना, अम्मा हमार ना जान पावे बस। अगर अम्मा जान जाई ना तो हमार तो होलिया टाइट कई दे। लाई चलित लाद के किराना दुकाने बेचब और किराना वाले से कह दियब कि हमरे अम्मा ना बताए। भैया आजकल एक ठो गाना बड़ी वायरल बा, हमरे दिमाग में चलत है हर वक्त। तुम ऊपर से तो कस रही, मन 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 में हंस रही, हम जान रहे हैं डल्लो, तुम अब्बई हमसे फंस रही। सुनो भौजी की बहन, सुनो भौजी की बहन, कछु करो लेन देन। तुनक तुनक तुन तुन्ना, सुनो पानी बिन्ना, तुनक तुनक तुन तुन्ना, सुनो पानी बिन्ना। वैसे बड़ी देर लागत बा भैया लई जाई थी चाउरी बेचे, लेकिन अब का करी, पैसा कहूँ ना कहूँ से जुगाड़ तो करे ही पड़ी ना। अम्मा से मंगबे तो अम्मा हमार दी नहीं। अरे मोरे मैया, ई हमार चौरा कैसे छीटा बा? कौनो चोराई तो नहीं लई गया हमार चौरा दादा? हाँ, ई आधा बोरियावा तो खाली बा, आधा छितरान बा। ई कवन भतार काटी पूत काटी आके लई गई हो? अब राम जाने, यहाँ अच्छा नाई लागत है। अब गरियाई बोली तो कहिया गरियावत यहाँ। हाँ, हमरे बूढ़ा गुना काल हुआ और क्यों नाई लई गा है, वो नहीं चोरा के लई गई है बेचे खत्ती। आसकी वासकी घटा रहा हुई, सोचने ले जे चोरा के बेच लिए, आसकी तमाकू खाई, यह उनका काम है। कहूँ जाब ना, अभी यहीं बैठब, आवे, आवे तब बताइत है। मने मेहनत कई के हम धरी हो, लेकर कुटाए पुसाए धरी, चोरावे दाई रहा थी, आ पैसा ना अपन खर्च करे जानत थी, बक्सम बंद रहे, चाउर पिसान ले जाए चोरा चोरा आस के खाई। राम जाने बहिनी लोग, कही तो आज का जुग जमाना बड़ा खराब है। हाँ, बड़ा खराब है। जहाँ देखो वहीं चोरी हुआ था, जहाँ देखो वहीं चोरी हुआ था। और वहीं में लड़िकवा चोरी कई लिए थे, जानत नाई हो। वही मई है, चोर के बहाना चोरा ले जाए बेच कर टाफी गुल्ला खाई ली है बहिनी, और जुआ खेल ली है। अरे राम जाने हम काव बताई अब। का भा दुलहिन, इतना गुस्सान काहे बाटियो? मने तोहका नहीं पता काहे गुस्सान बाटी? आय, उतना कुल चौरा छीटा बा देखात नहीं, चोरा के लई गई बेच खाई ली हुए। हाँ, आई रे मोरी मैया, ई हमरे ऊपर इल्जाम धरत ही। मने हम चाउर पिसान बेची थई रे? हमें कहियो दिया क्या बेचत खात जौन हमें झूठे इल्जाम लगावत है? हमें इतना नाई हो बाटी कि का ना है, चली घर का सर जी, का ना है, घर के चाउर पिसान बेच का आस की गुटखा खाई। ई कुल हम नाई करी थे। हमरे पैसा रही तो खाई, हम नाई खाई थे। हो देख, हमें इल्जाम लगावत है। अपने बेटवा नाई जान पावत है कि वह लइके गा। हम देखे ना मुड़ा धई के चौरा लइके जात रहा। सही कहा थी, कलुआ लइके गा है कि झूठे कहा थी? तोरे नाई विश्वास है तो जा किराना वाले से पूछ ले, तब पता चल जाई कि लइगा है कि नाई। ठीक बाटे, जाई तो पूछब, अगर झूठ होई तो तू ही कह जानी। हाँ। अरे मैया रे, पहुँच गए। ए दुकानदार अंकल। अरे कल्लू, ये का लइका आयो है? तार अम्मा भेजी ना, अपने चोरा के लेके आए भैया। आ तुहू ना चच्चा, मने हम चोरी करी थे तो हम चोर लागी थे? हमार अम्मा कहिन ले जाओ बेच के साग सब्जी ले आओ, यही मारा आयन है। एका तौलो केतना बाय? अच्छा ठीक बा, तरसी हम धरो तौली थे। 10 किलो है कल्लू। ई बताओ, इतना सुंदर चाउर है, कै रुपया किलो लेबो? 50 रुपया किलो बिकात है। तब तो भैया मारे हैं, 500 का चाउर है, 500 रुपया तो कमाई लेब। अब हमार जुगाड़ लाग गए, अब जुआ में 10,000 जीत के रहा, चाहे जवन हो जाए। चलो अंकल जी, लाओ 500 रुपया छट से कैश कैश निकाल के दियो हमरे हाथ में। लो भैया, अपन 500 रुपया ले जाओ। मजक मजा पूछते ही अलग से मजा आई गए। देखो, पैसा कमाई लेन, चली थे अपने गेम में पहुंची थे। चाउर बेचन 10 किलो, पैसा पायन 500। चाउर बेचन 10 किलो, पैसा पायन 500। हमें तो कुछ दाल में काला लागत रहा, हमें ऐसे बुझाते कि कलुआ चौरा चोराए के लेके आ रहा बेचे। चलो जाए दियो, हमें का करे के रहा, हम तो चाउर खरीदेन, पैसा दियन, बात खत्म भैया। दुकानदार भैया, ये बताओ, कलुआ हमार चाउर लेके आ रहा बेचे? का भा मलकिन, काहे इतना भड़की है उ? तू ही तो दिहे रहो बेचे के अपने बेटा को चाउर। कहत रहा हमें, हमार अम्मा भेजी नहीं कि ले जा बेच के पैसा ले आओ, साग सब्जी नाई है। एकरे माने बुढ़िया सही कहत रही, ई दहिजरी पूत बौराई गया है चाउर बेचे लाग। आए, अबई तक तू कूड़े कबाड़ बेचत रहा, लोहा लक्कड़, अब चौरो बेचे प उतारू होइ गा है। मिले दहिजरी क पुतऊ तब इन्हें हम बताई थे, इनका हम कान पकड़ ऐंठ दी, या सोझ होइ जाए। ये बौराई गए हैं, बरियाई गए हैं। बतावा लिहाल, घर का अब ये चौरे पिसान बेचिहैं, तो ऐसे ऐसे चोर बन जइहैं बड़े। काहे मलकिन, तू नाई कहे रहू का? अरे नाही, बस ऐसे पूछे चली आए रहन, कौनो बात नाई है, लाए रहा बेचे तो कौनो बात नाई। या, ई चौरो हमरे ही घर ही क हुए, सही दहिजरी क पूत लइके आए रहा बेचे, एकर खटिया निकर। देखेव भैया, लड़के ऐसे चोर होइ गए हैं। हमें लागत रहा कि दाल मा कुछ काला है, लेकिन सोचन जाए दियो, बताओ ले हाल। अक्का दुक्का बेगम बादशाह, ये ले जीत गए हम। काहे कल्लू बेईमानी करत हो, जीत गए तू कि हार गए हो? जीत गए, जीत गए, लाओ 500 रुपया दियो। दहिजरी क पुतऊ, हियाँ बरियात हो तू, आय? तू ताश खेलत हो, जुआ खेलत हो, यही खातिर चौरा बेचे हो, आय? तहार पकड़ के बुलबुलिया ना उखाड़ लियन तो हमरा नाव दखिनहा नाई। रह जाओ तू, तू चाउर बेचे लागे हो, पूरा गांव छान मारन तू हियाँ घुसरा हो कोनमा में, ताकि केहू देखे ना। अरे बाप रे, अम्मा आई गई, अब तो मार गयन हम। लागत है जान गई बुढ़िया का। बता दहिजरी क पूत, बता, फिर चोराइबे चाउर, चोरा के लइबे, जुआ खेलबे, आय? अरे अम्मा छोड़ दे, अम्मा अब ना चोराइब, अम्मा छोड़ दे। अरे बड़की अम्मा बचा ले। हियाँ तहार बड़की अम्मा नाई बैठी बचावे वाली। अब तो तुहे हम लतियाए लतियाए मारब, तू बौराई गए हो, आय? तहार बरवा उखाड़ ली, बुलबुलिया उखाड़ ली, तहार हम हथवा गोड़वा तोड़ के बैठाई दे, जौना तू चल फिर ना पाओ, तब तू सुधरबो।